लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मालिक, आप हियाँ का करते खेतों? तै का करते सारे हियाँ? आन ना धनिया आन। तो धनिया आने आए रहा तभी ऐसे का ताकत? लहसुनवा ताकर रहे। सार ये कनपटा दिया बब्बा। तो चलो मैडम, हम बढ़िया से जितना बढ़िया होइ पाई हमरे लायक, हम हर चीज तुहें देबे, ठीक है? रहे साथे ना आए, हमरो मन ना लाग रहा, तब का करी बताओ? अरे कुदीरवा, कहाँ रोज गावत जात ही रे? हमार मेहरुआ नाहीं मिलत ही। मेहरुआ नाहीं मिलत ही? हाँ। कहाँ चली गए? पता नहीं, घर आइए नहीं, हम चला गए रहन शहर। तू सार नाहीं जानत हो, जब वो तोहरे साथे भाग सकत ही, तो और केहू लेके भाग गई। खत्म। ना, वो एमे ना कह सकत ही, हमरे एक्के मेहरारू रही। वो कह सकत ही भैया, वो चार मेहरारू केहू के पास ना रहत ही, सबके एक्के मेहरारू रहत ही। हंटर हो? हाँ बप्पा। एक बात बताओ, माल मटेरियल पूरा मिस्त्री का दिहा हो, कुछ घटी तो नहीं? हमें का पता, वो तो मुदीर जाने। काहे भैया, मने घर के मालिक तुहू हो, तुहे ना कुछ पता रखे के चाही? हमें कौनो मतलब ना है। हाँ मुदीर भैया, तू बताओ, मतलब माल मटेरियल सब पहुँचा है? हाँ मालिक, पूरा जितना रहा हर चीज पहुँच गया है, काम हुआ था, काम चलत है बढ़िया से। तू ही लड़का होते हमार तो ठीक रहे, तो बिल्कुल बहलना है, इनसे कोनो चीज इस मतलब नहीं है। अच्छा सुनो, यहाँ काम चालू है ही है। हाँ। चलो वह घर पर देखा जाए, यहाँ काम चले दो। ठीक है, ठीक है, चला जाओ। हाँ, हुआँ बिटिया अकेले होई। ठीक है, चला जाओ। पल्ला बंद कर देना। ओ, देखो साइकिल अपन चढ़ गया, अब जाए परी बप्पा के लगे। रुक जा। मुदीर, ये बताओ, भैंसिन के चारा वारा सब व्यवस्था किहा हो? हाँ मालिक, पूरा बाल वाल के चलाए के तब अभी नहीं आए हैं। चलो ठीक है, दाना वाना घटा तो नहीं है? ना, कुछ ना, सब व्यवस्था है। चलो ठीक है, एक दिन बताओ तो कि भैंस के तबीयत खराब रहा। हाँ, तो डॉक्टर आया रहा था बहने ना, तो दवाई ववाई दे के गए। अच्छा, अच्छा, वह कहन कि भाई देखा करो, टाइम टाइम से जौन कुछ हो ओका कीन करो, और पैसा अगर घटे तो हमसे बतावा करो। ए बप्पा, हमें स्कूल जाके साइकिलिया पंचर है, ले चलो छोड़ आओ हमें। तो काहे परेशानी, मने हम लेके चलबे? याद है हंटर है, जाओ हंटर छोड़ के आओ। हम ना जाब बप्पा स्कूल स्कूल। ये काहे हो? हम जाइत अपने दोस्तन साथे शॉपिंग करे। जिंदगी में सुधर जाओ, नहीं जब तक जिंदा हैं जब तक ऐश कर लियो, ओकरे बाद में का करबो, कोनो जिम्मेदारी ना है तोरे लगे। जब तक हो तब तक करो। अच्छा। तू जाओ, ओका छोड़ के आओ, बताई। हम नाहीं जाबे, एक चक्कर कह दिहन, अपना चला जाओ। कहाँ जात हो? हम जाई शॉपिंग करे। हाँ, शॉपिंग, शॉपिंग तो जरूरी है भाई तोहार। चलो ठीक है, जाओ। अब हमें जाए के पड़ी तब? जाओ ना, मालिक, भेज अगर दियो। बुरा ना मान तो हम ही जाए के आई। तो मन बुरा माने वाली कौन बात है? मने इतना वफादार तो हमार नौकर हो, इतना दिन से काम करत हो, तो मने मन बुरा माने वाली कौन सी बात है? हाँ, तो वह हम ही जाई छोड़े का। तो ऐसे जाबो? नाही, बदल ली कपड़वा ना, पैंट पहन हाँ, बदल लियो यार, नाक ना कटाओ हुआँ जाए के। ठीक है, ठीक है। चलो, अदे जात है मुदीर, उनके साथे तुम चली जाओ। हाँ, ठीक। हम जाए बप्पा। ठीक। अच्छा, एक बात बतावा। का? तू घरो ना बोला था ना बहिरो बोला था, काहे गूंगा बना रहा था तू? तब का करी, तोहरे जे मालिक के लड़का है, तोहरे भैया, तू सार जल्लाद है, बोली बस कहियो वही घर में बांध के मारे। अरे तो वही ना रहा तब बोला करो। हाँ, तो जब ना रही है तो ना बोल रहन, डर लाग रहा कहूँ तू कुछ ना बोलो तब। अरे अच्छा लगा तो काहे हम बोलबे? तब अब आज से आई बाबू का लगे बैठा बैठा तब बोला करब और का। हाँ, बोलो। हाँ, अब डर लागत है मालिक का कि कहूँ कुछ कहा है ना। तो वो सब रहा तो ना बोला करो, जब और तो अच्छा, वह तो हमहू का अच्छा लागत हुई, हमारा चुप्पे देखा करी थे, लेकिन बोल ना पाई थे। अब मालिक रहा थे तो उनके सामने ना ही ठीक रहा थे ना बोलब। अरे तो भैया रहा तो उन्हें ना बोलो, बप्पा रहा तो उन्हें ना बोलो, हम रही तो बोलते ना हो तू। ठीक है, ठीक है, अब बोला करवा। हाँ। चार्जर, आज पार्टी में तो मजा आइगा यार। अभी मजा आएगा ना भिड़ू। कटोरी हो? हाँ। तुम्हें तो कोनो दिक्कत ना है? ना, हमें कोनो दिक्कत ना है। हाँ, पार्टी आज बहुत जबरा भा। ओए हंटर भैया। हाँ भैया, का हाल है? सब बढ़िया है। कहाँ रहे हो? गए ना पार्टी करे, शॉपिंग करे। पार्टी करत रही जा, आज देखे न तहार बहिनिया तो ओकरे नौकरवा के सथवा गई रही हो स्कूल। तो का भाई, नौकर हुए, चली गए भाई, घर का वह एक सदस्य हुए ना। नाक कटवाए लेबो, जवार में यहाँ बेइज्जती हुअन जात है कि नौकरे के साथे बताओ, बिटिया के अपने टहरवावत है लालटियन। ई कौन बात हुए तोहार? तौबा, तौबा, बात हुए, हम नाहीं कही तो भैया, गौंवा वाले कहत हैं। तो तू तो कम से कम सुधरा रहा, उल्टा सीधा बात ना करा करो। अरे यार, तू बात कहिया समझत ना हो, आज कहिया लई जात है, काल कहिया और कहूँ लइके चला जाए तब। अच्छा निकल जाओ, नहीं तो दिमाग ना खराब। हट। आए हमें समझावे। चार्जर कटोरी, तोरे सब चलो फिर मिली थे, जाओ। ठीक। ठीक है, चलिए हम अपने घरे। यार, बात तो खदेरू भाई सही कहिन। दोस्ते वनहू हुए, गलत तो कहिहैं ना। ई नौकर हुए भाई, हाँ, कहीं ना कहीं गलत तो होते है। और नमकहरामी तो वैसे नाहीं कह सकत है, लेकिन फिर भी एक चक्कर ओका ध्यान रखे के पड़ी ओकरे ऊपर। ना धनिया है, ना लहसुन है। जाए देखी बहरवा के होए तो कह देबे नहीं से। ए बप्पा। का हुआ? धनिया का पाती खोटवा देते हो। मुदीर कहाँ है? हम क्या जाने, तू जानो। मुदीर, ओ मुदीर, यनहू का पता नाहीं रहत, यनहू बहुत ज्यादा अब लापरवाह होए लागे है। ऐसा ना, चार कदम है, चली जाओ खेते में से, अपना तू तूर लाओ। हाँ, ठीक है, जाइत हन। आवे दो हरामखोर कहिया, बहुत लापरवाही करे लागे है ये। का बा मालिक, बलावा जा रहा? कहाँ का बा? अभी तक के भैया कहाँ रहो? हम वही घर आ गए ना, जहाँ कमवा चलत है। अच्छा, नौके घरे? हाँ। चलो ठीक है, बिटिया गई खेते में लहसुन और धनिया खोटे, ठीक है? जाओ का भेजो फट से ना, अपना खोट के लेके आओ। ठीक है, ठीक है, हम लेके आए थे मालिक। ना घरे बोले बतवा मिलत है, ना यहीं। पता नहीं कौनी जगह गायब है। ला धनिया लेकिन खोट ली जरूर। मालकिन। आई गयो? हाँ, जाओ घरे ना। अब हम ही लेके आई थे खोट के, हैं? ना घरे बोलत है, ना खेतवे में बोलत है, कहूँ बोलते ही ना है। तब का करी, वहाँ से गए मालिक हुआँ हड़कियाए लीन बोले लागे। का कह रहे बप्पा? उल्टा सीधा कह रहे कि कहाँ गायब रहत हो, उड़त हो वही लड़कवा घत, और का, तोहरे भैया घत। तो सही तो कहा थे बप्पा हमार। तब का करी, जब ना काम धंधा रहत है वहाँ बाहरे घरे कुल देखे के रहत है नहीं के, तब का करी बताओ? का करबो? तू घूमो तो जो काम लागत है तो तुम मिलते ना हो। यह देखो लालटेन के नौकरवा सार, छिनरई करत है। वही ना हंटर का बताएन तब मनते ना रहे सार। आज जब आके देख लिए तब तो मनिहैं, रुक जाओ, जाए बताइत है। मैडम। हाँ। कारण हम कहूँ ना कहूँ तुम्हें बहुत पसंद करी थे, लेकिन तोहरे भैया बप्पा की वजह से ना कह पाई थे, मालिक हुए डराई थे ना। पसंद तो हमहू करी थे, लेकिन तू नौकर मा जोड़ जात हो, यही नाते डराई जात हन भैया का अपने। तो का करी बताओ, नौकर होई तो नौकरे रहब ना। हाँ, वो तो है। मालिक, आप हियाँ का करत हो खेतों में? तै का करत सारे हियाँ? आन ना धनिया आने। तो धनिया आने आए रहा तभी ऐसे का ताकत? लहसुनवा ताकत रहे। सार के कनपटा दिया बब्बे तुम्हें, बस सही हो जाओ। का भा मालिक इतना भाड़ा? आधे का हिस्सेदार ही हो, मलकिन ही साले, तू ओकरे बराबर बैठ के हुआँ ताकत हो। तो पूछन तो कहिन बैठ जाओ, कौनो दिक्कत ना है, तो बैठ गए। तै घर मा जा रे, चल। हरामखोर नहीं के। सही से रहो साले, नहीं तो पटक के मारब। तो सही तो रही तो का? भग सारे, भग, भग। हरामी साले नहीं के। हे बिटिया, यहाँ आओ। का? का बे धनिया खोटे गई रहा, लायो? धनिया ने नहीं लाया। बैगन। पहला चक्कर सार गलती की नहीं ना बाली दी। का हुआ अंटे? का भवा, ऊ सार मुदिरवा हुआँ बैठा खुसुर फुसुर करत रहा। कैसे? बहिनिया से। खुसुर फुसुर करत रहा? हाँ, पहला गलती है ना सार का, उन्हें हम बाल वाल दियो, बेका जाने रहे हो। वो समझाई दियो चक्कर उन्हें। चलो ठीक है, आवे दो उन्हें, हम भेजे ना कि जाओ हरा धनिया खोट लाओ। हरा धनिया खोटवावत हैं। या देखो। जाओ हंटर, तू घर मा जाओ। यहाँ आओ। क्या हो? ये का सुनी थे भैया? कुछो ना, गए ना खेतम तो कहीं बतवा लो थोड़ा, तो बैठ के बतवा रहे हैं। का बतवा लो? कुछो ना, कहे लगी कि क्यों है एक बात बता दी थे मुदीर, तू 10 साल से हमरे खें नौकरी करत हो, इसलिए तोहें जान जाओ कि बक्से हन। अगर हरामखोरीपना करे खोए या बदतमीजी करे खोए, ठीक है, तो अपन कपड़ा लत्ता उठा लो, हर हिसाब कइ दी और अपने घरे जाओ। ठीक है, ठीक। दोबारा बदतमीजी हम सुने तो हमसे बुरा कोई होई ना, का बता दी थे। ठीक है, ठीक। दिमाग खराब कर दीनी बप्पा, उन्हें भगाई के। घरो सून लागत है, ऊपर से हमार मनो नहीं लागत है। ला फोनवे लगाई। हेलो। हाँ। कहाँ चला गयो? मन वन नहीं लागत हमार। तब का करी, तोहरे सामने बेइज्जत कइके भगाई दीन तोहरे बप्पा, तोहरे भैया, तब का करी बताओ हम? उनके सबके बात के तुहू चला गयो। तो यह मेर मा रह जाई, हम ना रह पाइब तोहरे घर मा, ठीक है? तो हमहू तोहरे बगैर ना रह पाइब, हमहू के लेके चलो अपने साथे। तो हमरे साथे तू कहाँ रह पइबो, ई बताओ? झोपड़पट्टी में ही रही थे, वहाँ रह पइबो? हाँ, हम रह लेबे। रह लेबो तो हम देखी थे, व्यवस्था करी थे, और चलो हमरे साथे, और का? हाँ, हम वही घर मा तो ले चलो मैं। हम वही घर मा लौट के ना आए तो ना आए, ठीक है? नौकर होई तो लाते हाथे मरिहैं। तो तोहरे बगैर हमहू ना रह पाएब, हमहू रह लेब तोहरे साथे। ठीक है, तब और का, हम आज आइत है राती में चाहे शाम के, फिर वही हिसाब से चलो और का, रहा जाई, देखा जाए और का। हाँ, ठीक है। ठीक है, रखो ना, केउ आए वाए जाए तो बोले फिर। ठीक है, रखित है। हाँ, ठीक। तो चलो मैडम, हम बढ़िया से जितना बढ़िया होइ पाई हमरे लायक, हम हर चीज तुहें देबे, ठीक है? हाँ। रहे साथे ना, हमरो मन ना लाग रहा, तब का करी बताओ? मुदिरवा? हाँ भैया। ई के हुए बिटिया? बिटिया हो हमार मेहरारू। मेहरारू हुए? हाँ। अरे यार, तो लंगूर के हाथे अंगूर कहाँ लाग गवा? अब बुराई करबो? कहाँ लाओ? शादी किहेन, कहाँ लाइब, का बाजारी में मिलत ही, खरीद लाइब? अरे यार, तो हमरे सबका गाँव वालन का बतइबे ना कि तू पता नहीं कहाँ बियाह कइली हो। तो हम जब वहाँ रहेन जहाँ, वहीं कइ लिहन शादी, का भा? अच्छा, वहीं कहूँ आस पड़ोस का हुए? हाँ। कहाँ रहा? पसंद रही तो कइ लिहन। अरे यार, उ एतना नीक लागत ही, अपना देख। नीक बेकार से का होत है, वह हम्मे पसंद करत ही, हम उन्हें करी थे तो का? लेकिन ये साला कर क्या रहा है? चलो हो। अरे ना, नीक लागत ही यार, तो अब देखाऊ ना देबो गाँव गढ़ी में रह के। दिमाग ना खराब करो, वैसे डर लागे, ठीक है, जाओ अपने रास्ता। भगा के तो ना लाइसी? हाँ। यह बात, तब्बे दोगलवा साला मुँह लुकवा के जात है, आए भगा के लेके आए। रहो दोस्त, मेहरारू तो जबरदस्त पायो, मैं भी जुगाड़ लगाऊंगा। ये बात गाँव में बताता हूँ। हंटर। का हो बप्पा? कै बजे तक सोत हो तू हो? अरे लेट होइ गवा आज। ये बताओ, रोज जलेबी अब 4 बजे जाग जात रही, आज काहे नहीं जागी? नाहीं जागी अबहीं। हाँ, जा देखो बिछौना पे होगा, जगाओ। अच्छा ठीक। बप्पा देखात नाहीं खटिवा पा। खटियो में ना देखाती? खटियो भइये नाहीं। तो 2 घंटा से हमहू तो घरे में घूमी था, कहूँ ना देखाती। कहाँ गए? जमीन खाए गए कि आसमान निगल गए? यमन सब गलती तोहरा है बप्पा। हमार कैसे गलती है हो? तू ही वका चढ़ाए रहा था। हे, हे, हंटर, हे। हाँ। अरे यार, गन्ना बजारे। हाँ। तो मुदिरवा ई तोहरे बहिनिया के बैठाए लिहा जात है। टेसनवा के लंगिया लई गा है। अरे का बात करत हो? अरे दिमाग खराब है काका, सही बात करित है। देखो फोन आवत है, अब हम बताई दिन हम जाइत है। बप्पा यही से कही था, नोका ना चढ़ाओ, चढ़ाए रहो, ले जा, लई जा, ई कैलाओ, ऊ कैलाओ, लई गवा ना, ताका झाकी करत रहा। हंटर, बदतमीजी नहीं, जबान नीची, ठीक है? और पहली बात वो लेके गए है, तो का तो हम खबर लाइन लेबे, तू बिल्कुल परेशान न हो। हम ही कहीं रोक रोक रखत हो हमेशा। बदतमीजी न करो, अगर समाज में यहाँ कोई पता चल गया ना तो नाक कट जाई। हम जैसे बताई थे बस काम करो, बहुत ठंड दिमाग से काम करो। हाँ, बतिया तो सही है। नहीं, सारा सानो शौकत 2 मिनट में यहाँ हेराई जाई हमरन के। ठीक है, तब जस ठीक बने करो। सुनो, वो जिस तरीके से गए ही, ओका वही तरीके पे रहे दो। उनके औकात तो 2 महीना में देखो याद आ जाई। और बाकी छेड़खानी कोनो करे के हमें काम नहीं है। ठीक है, और का? कहाँ गई हो मैडम? का हुआ? का बा, खाना वाना बना? सब्जी उब्जी है ना, तब कहाँ से खाना बनी? तो ना है तो बताओ क्या ही? ला पैसा दे, हम जाए ले सब्जी। पैसा तो हमरहू लगे ना है, कैसे आई साग सब्जी बताओ हम? हम जानी था। कहूँ कमो धंधा ना सही से मिलत है, मिलत है 100-50 वाला, उ तो वैसे यहर वहर आवे जाए में खर्चा हो जात है। तो बताओ कैसे खर्चा चली घर के? अब हम यह सोची थे महीना 2 महीना होइ के, पैसा कौड़ी कुछ बचा ना है जानू, तो हम चला जाई शहर और तू घर द्वार देखियो बढ़िया से, हैं? हाँ तो चला जाओ और का। हाँ, वह अब जाए के परबे करी, नहीं तो यहाँ काम धंधा मिलते ना तो का कर बताओ। हाँ तब जा, हम तो कही थन। हाँ तो घर द्वार देखियो, हम जाई थे देखी थे टिकट मिलत है तो संझे के चला जाई थे, हैं? हाँ ठीक है। ठीक है। ठीक है, जाओ तो। आ, जल्दी जल्दी भाग ले, आवत है टिकट निकाले के लिए। हे। आई गयो? हाँ, मिल गया टिकटवा, कपड़वा रखी रहा। हाँ। तो ला बैगवा दे दो, जल्दी मिला टिकटवा, है ना देर हो जाई। हाँ, ठीक, लाई था। हाँ, लाओ। और जाई तो है ना, अपन ख्याल रखियो, घर द्वार बढ़िया देखियो, हाँ? हाँ, ठीक है, अपन ख्याल रखे तू। हाँ, ठीक, हम जाइत है। हाँ, ठीक। ठीक। नल वल कुल खराब है, ठीक है। हम चलाए दी नला? दिमाग ना खराब करो तू। दिमाग ना है, जैसे कहा थी कि खराब है तो हम चलाए दी ना, धोए ले, धोत रही हो? हाँ, धोए फेन। अच्छा, तो हरदम उदास उदास रहत हो। तब का करी? एक महीना उन्हें के एक बार फोन फान के खाली बात चलत है। तब और का करबे हम? अरे बानर निहाई तो का देख के ओका पसंद कइ लियो रहा? चेहरवा देख के पसंद करे ना, समझ में आवा? उनके ना एको टाइम के खाए क अटत है, ना कुछ अटत है। ठीक है, तोहरे वहीं इलाकवा में कौनो सेठ खिया काम करत रहे, नौकरी करत रहे? हमरे ही खिया करत रहे। तोहरे ही खिया? तब? अच्छा, मतलब ये तोहरे घरे काम करत रहे? हाँ। तो राजा क जिंदगी छोड़ के आए हो, इनके सार यहाँ परी हो। पसंद रहे तब आयन है। तब ऐसे काटो जिंदगी, और का भैया? हाँ, जौन मेर कटी, जौन मेर अच्छा है। हम तो कही थे कि भैया, हम जब से तुका देखे ना, तब से हमें पसंद रहे। अगर ऐशो आराम दोबारा चाहे, तो हमरे साथे चलो, आराम से जिंदगी कटी। चला जाओ, दिमाग ना खराब करो, कही थन। लियो, हम नंबर दिहा देते हैं, सोच के बताओ, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, फोन कियो, अगर तोहार इच्छा कही तो कियो भाई, अगर ना इच्छा कही तो काटो ऐसे जिंदगी, और का। हाँ, तू जा उठे ना से, दिमाग खराब करे चला आवत खाली। मैं तो बतिया सही कहत रहे। 500 रुपया जब से गए है, एक महीना होइ गए, 500 रुपया देनी, 500 रुपया हमार थोड़ी काटी जाई। ला फोन लगाई, नंबर तो दीन ना। हेलो। हाँ। हमरे घरा चला आवो। का करे, कौनो काम रहा? हाँ, काम रहा, जल्दी आओ तो बताई थन। ठीक है, आइत। हाँ, ठीक, रखी थन। हाँ, बताओ। जौन तू कहा रहा हमरे साथे चलो। हाँ। हम चले लिए तैयार हैं। ठीक है, अगर तैयार ही तो अपन कपड़ा लत्ता लियो, चलो। तू कपड़ा लत्ता की बात करत हो? हम कपड़ा लत्ता लइबे नहीं करेन ना। काहे ना खरीदिन ही? 2 महीना हो गया, एक कपड़ा पहिर के गुजारे नहीं। खत्म। का बताई? ठीक है, चलो, हम कपड़ा लत्ता खरीद लेते। हाँ, ठीक है, गुड बाय। चलो। आओ। गया। ला, मुदीर के लगा फोन करी। हेलो। हाँ। कहाँ मुदीर भैया? हम इनके सहरवे तो हन भैया। हम मेहररुआ तोहार कहाँ ही हो? घरा तो रही, का भय? बा, 2-3 दिन से देखे तो ताला मारा है घर में तोरे। तो 2-3 दिन से हमहू तो फोनवा लगाई थे, मोबाइलिया बंद है, लागे चार्ज वार्ज ना है। अरे अब का पता, बंद हो तो अलग बात है, पर ताला मारा है ना। ताला मारा है? हाँ, कौनो बस बात तो ना है। नाही यार, हमरे साथे उ यहमे ना कह सकती, ठीक है? हम मने साथे लइके आए ना अपना, उ वहमे थोड़ी उ शादी ब्याह भय रहा, पसंद से भय रहा, तो उ मने ऐसे छोड़ के जा सकती, कहूँ ना गई हुई, घरे हुई। अरे का पता, होइ सकत तुहें पसंद कर सकती, का फिर केहू दूसरे के नाहीं पसंद कर सकती? हाँ, हाँ, तब हम आज टिकट है जाने वापस आ जावा के हम आए थे तब देखी थे, यही मेर उ ना कह सकती हमरे साथे भैया। अब भैया हमें तो वैसे लागत है, लेकिन जितना जल्दी होइ सके तो चला आओ बस। ठीक है, ठीक है भैया, रखो तू, हम जल्दी निकरी थे। अरे मुदीरवा, कहाँ रोज गावत जात ही रे? हमार मेहररुआ नाहीं मिलत ही। मेहररुआ नाहीं मिलत ही? हाँ। कहाँ चली गए? पता नहीं, घर आइए नहीं, हम चला गए रहन शहर। तू शहर नाहीं जानत हो, जब वो तोहरे साथे भाग सकत ही तो और केहू लेके भाग गई हुई। ना, वो एमे ना कह सकत ही, हमरे एक मेहरारू रही। वो कह सकत ही भैया, और चार मेहरारू केहू पास नाहीं रहत ही, सबके एक मेहरारू रहत ही। गए, हाथ से निकर गए चिरई। गए ना, ओकर बप्पा भैया पकड़ के लेके गए हुई है घरे, हम जानी हम ना रहन शहर ना, मौका के फायदा उठाए नहीं है। घंटा वके बप्पा उन्हें लेके आई हैं, अब जूठ बर्तने में यहाँ फिर से खाना खइहैं। तो तुहें ना पता है, वो लेके गए हुए, हम जाए तो उनके घरे, हम मिलके रहब उनके सबसे। अब अगर ले जो है ना, तो हम पुलिस थाना कह देब। जाओ सार, लतियाओ जाबो, पहली बात पुलिस थाना लायक तू किहा हो करम, तो वो उल्टे जाबो पुलिस थाना। कुछ ना, हमार मेहरारू चाही। फोर भैया, फोर मिस्त्री माल छोड़ के रहा, देखा थी, रुआड़ा होइगा। हमार मेहरारू हमरे हवाले कर दो, ठीक है? बदतमीज, पहले एक बात तो ये बताओ कि गोड़े के जूती तोका गोड़े में रहे के चाहिए, ते मूड़े पे यहाँ बरसे के शुरू कर देही। हम उ कुल ना जानी थे, हम बम्बई चला गए 2 महीना खातिर। आवाज नीचे नहीं तो जीभ खींच लेबे का, बताई दी थे हरामखोर। जब नौकर रहन जब तहार, ठीक है, हमार मेहरारू हमरे हवाले कर दो, हम जाई अपने घरे। ये का कहा थी रे? मने हमरे खिया कहाँ है बिटिया हमार? हम शहर चला गए रहन, तोहरे सब साजिश रच के और गए ले आए, ठीक है? हमरे कब लइका ना सारे निकल, हमरे कब देखो मारो ना, घरा खोलो, वहीं बंद किहो तोहरे सब। औकात मा, औकात मा, कहन की जबान नीचे कइके बात किहो। जबान उबान ना, जब केहू मेहरारू हेरा जाए ना, केहू उठाए लाई घर से, तो दिमाग ना खराब होई? हंटर, हमें लागत है साला साजिश रचिसी, ये जानत हो बिटिया का लइका बेच दीसी, आवा आवा ऐसे कहे कि मतलब ई फंसे ना। बिया जना हुआ, बप्पा, सही कहा तो। हम जाए थे पुलिस वहाँ थाना पे हैं, तोहन के खिलाफ दर्ज उ मुकदमा। तै सारे, तै का ले जाबे थाना पे यहाँ? एक मिनट, एका साले का इतना मारो, इतना मारो, ओकरे बाद में लेके जाओ थाने में बंद कराओ, जौन होई जौन हम देख लेब। का करे मारी बप्पा, बदतमीज है, ले जाई तो थाना पे यहाँ पैसा दे दे, पीटा जाई तो फिर हूँ। हाँ, तो एका साले को उम्र कैद कराई दियो तब। ऐसे तोहरे से हमार मेहरुआ लेके आए हो। जाने का, चल।